प्रिंस बीडीसी के ना। हेलो। हाँ भैया। अरे बीडीसी। हाँ, हाँ, बोलत ही। अरे कहाँ बाटे? तो घरे तो ही। अरे घरा ना, वो जौन हरकेशवा बा ना, वहीं भरवा के लगा अपने वहीं पे बैठा बाटे। हाँ। अब कानी के आत्महत्या करे के बात करता है यार। का भा? पता ना यार, ओकरे बेटौनों के लगा फोन किहे रहे हैं, हम कहे जा देखा, हमहू जाते, हम सोचे दो चार जने होइ जावा जाए ना, ना साहब मार मुराई गे पता लाग आत्महत्या कैले हमरे न ऊपर है। एक काम करत, तू आई जा ना, कम से कम रहबे तो गवाह में काव कैसे है। नहीं, नहीं, आवत है, आवत है। जल्दी आवा, जल्दी आवा। हाँ, आवा, आवा, हम चलते हैं वहीं। ठीक है, पहुँचो। ठीक, ठीक, आवा, आवा। अरे बाबू, तू ही का करे आता है? का भा? अरे घर गेहूं पीसे का, घरे काम पड़ा है। अरे छोड़ा यार, एकदम बेटा हमारा पूरा मूड फाटत चला जाता है यार, तो गेहूं पड़ी है। का भा? अरे कुछ ना भा है यार।